पैसा दे देइहैं, ना हड्डी गुड्डी तूर डारब उनके हम। ज्यादा चिल्लाबा ना, लगा दे 100 नंबर फोन, तू हो जाबा गंजी। पप्पू भैया, यार, एक चीज बताओ, आजकल जुग यस होइगा है, केहू अगर पैसा दे दिया तो 10 दाम मांगे जा, ओकरे बादो ना मिलैया है। समय वैसे ना है यार, तू फालतू में कर्जा देइन दिया था। अब का बताई यार, बहुत हम परेशान हो गई। एक तो जानता है, ऊपर खर्चा आइ गया है, घर बनवावत ही, और वही में लागे रुपया, और हम दे दे, पहाड़ी के दे दे पैसा। अब ये जाए दाएं जाई थी, उनके मेहरारू मिला थी, और भाई लौटी आई थी मुँह बनाई के। ए भैया। हाँ? ओके मेहररुआ ना, हाँ। बिसावनरवा में। हाँ। यो, यो सरपत के पूरा काटे है। हाँ। अब कहत रही हम एक दिन गए रहेन, हमें छपरा छावे का है। हाँ। सरपतवा लिए गए रहेन। हाँ। कहत या 30 रुपया पूरा दिया, पूरा कमाए कमाए के पैसा धरे आए, पैसवा दियत ना तुमका। यार का बताई, चली पता करी नहीं, के जान मोहरा मिल जाए तो। पोकैया त नवई मिले, पहाड़िया त नवई मिले, ओके हाँ। मेहररुए मिले। ना मिले तो ट्रैक्टर लगा के सरपतवा उठवा लाई जावे जी। हाँ यार, शादी ब्याह पर है, छवा लेंगे मड़ा है सारे का। चली फिर पता करी। हाँ, चला। चला। चला फिर। चला आज। राजू, आज इनके हम बकला निकोल लेब हम। हम मिल गए, हमारा दो चार फंसा। हाँ, चला। चला भैया, हाँ, हमका तो ये खाए में मजा होती है यार। चला। खावा तू? ना, हमको ना खाएगा, हम सुबह किंचित खा लिया यार। नहीं, हम हम तो साथ जाम ना, किंचित खा लिया। हाँ यार, मौसमी यार। अरे, कहाँ गए? के? आए? के? पहाड़ी। अरे, पहाड़ी, पहाड़ी। हमका पहाड़ी का रखा होती है बैठ के? तो कहाँ गा है भाई? गा है स्कूल में, भौजी से मिले गा हुई हमारे। अरे, कुछ बताई गा है कि ना बताई गा है? नहीं, कुछ बताना, सुबह निकल गए हैं। 5000 कर्जा ले हैं। कब ले ले 5000 रुपया कर्जा, बताओ, बोला परवा है। आ रहे हैं तो ताला बंद के चली गए रहू। आए, उनहु गायब हो गए, दोनों परानी गायब हो गए रहा। हम ताला बंद के चले गए, इनसे मिले। तो मुलाकात ना हो पाई उनसे? नहीं, उनसे तो ना हो पाई, हमसे कोनो काम होत बतावा। कैसे काव कीन जाए? है ना, हम बताई। हाँ। ये कहत नहीं है, पहाड़ी गए हैं स्कूल पर अपने भौजी से मिले। हाँ। है ना? हाँ। तो 5000 रुपया तुमका लेन का है। हाँ। मैंने इनसे ना मिल ली। इनसे? हमार पैसा जो ना बूड़ जाए तोहार। पैसा हम देगा तुमका। तू अपने चालाकी में बाटे। नहीं यार भाई, हम चालाकी में ना ना। जा बात कइके देखा। हे भौजी। का बा? पहाड़ी भैया गए हैं स्कूलवा पे। हाँ। कैसे मिले गए हैं? अपना देवराई भौजी से मिले गए हैं। चला तू हमें से मिल लिया, कर्जा उनके माफ कर दिया। पूरे माफ कर दिया बा? पक्का। चला फिर मिल लिया आज। कौनी बार चली? चला सरपतवा कुरा चला जा। रुक जा, अपने भैया से पूछ ली तब। हाँ, भैया से पूछो। कहते हैं, चला हम सरपतवा करिए चला जाए। देखा ना, पता चलता है, वोट डरिया तू है। पैसो बूड़ जाए तो, आजकल जानता है, जौन जमाना चला बाटे, 19 बिना मिले कार ना चले, बताते हैं। पूछ ली एक ना। पूछा उछा ना, फंस जाबा। एक ना पूछ ली बस। फंस जाबा भाई, छोड़ा ना पउबे। थोड़ा धड़कन पूछ लिया, पूछ लिया। हे भौजी। हाँ भैया। अरे नरवा के अलावा हमरे घरे चलतो मिल लेतो तो। अरे नरवा मिल लेबा ज्यादा बढ़िया रे, अब घर चलबा तोरे मलकिन वहाँ नहु दे झेंत का करबा? हम बियाहवे नाहीं भा है बहन। ना भा, और क्यों मान लिया घरे देख लिया तो का करबा? हमरे अम्मा बाबू मर गा। अरे तो क्यों ना, तो सब निर्भर से होएगा, चला ही नारे मिले ज्यादा सही। ए पप्पू, चला जानता, हम जाते अब हैं। उन्हें मिला जाए। जा, जानता है, तू इस चक्कर में अब पैसा दे देइहैं, ना हड्डी गुड्डी तूर डारब उनका हम। ज्यादा चिल्लाबा ना, लगा दे 100 नंबर फोन, तू हो जाबा गंजी। अब नहीं, नहीं, कतो बात होए। कहो, पैसा तो ऐसा ना मिले यार, कैसे कीन जाए? यार ज्यादा भाई। ओकर मेहरुआ मिलत रही है माँ। पहाड़िया भैया गद्दारी करता है, उ सार घरे में रहत है। घरे में तना हल्के बैठा है? हाँ, वो रहत घरे में। तो का झूठ बोलत हो के मेहरुआ? अरे यार, कर्जा केहू से ले आ, जैसे हमहू तुहू ले लीत केहू से। तो हमें तोरे घरे मांगे जे पैसा ना, मेहरारू से बता दें जे कि फलाने आई हैं, तो उनसे बता दू, है ये नहीं ना। कौनो चाल बिसी, लेकिन जरूर करती है वो। हे भैया, हाँ। हम यार एक नंबर लाग गया, तू जा चल, कह के, हाँ। जा, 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 कह के आओ। हम चलते हैं, कुछ कर, टहल हाँ, हाँ, तू जा टहल कर, हम अपन एक नंबर कह के आओ। चला जाई। जाई, आज कहे रही नरवा मिले काम, जात ही अपने मौके का फायदा उठाओ, ये जाए जहाँ जात हो। आज हम चलते हैं, चलते ही, आज तो हमारा मौका सुद्ध है, काम हो ही जाए। यार, ये रोज रोज लागत पप्पुआ कहाँ पर का है। चली आज देखी, आज इनके हम बताऊ बाद, आज इनके हम मजा निकलवाए दी। चल तही बताऊ बब्बा आज हम। हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते भैया, आ गया तू? हाँ। तो जौन बतिया कहन ओका ईमानदारिया करे कि नाय? ए भौजी। हाँ। कर्जवा तोरे मनसेधुआ के हम माफ कराए देबे, लेकिन उहे जौन कहत रहो। हाँ, ओके तात हम तैयारी न बाटे। तैयारी है? हाँ, चला, आज दुहरिया सरपतवा करिया। चला। हाँ, ठीक है, चला, उठा। चला हो। हाँ, एक सब यहीं बहा दिया, चलिए। अरे भाई, चला, चली हो तू। दूसरे के मेहरारू घूर घूर बलमुआ ना, नाही सुधरी रहनिया छोड़ के जाइब दूर बलमुआ, जौ करबो मजबूर बलमुआ ना। सब बढ़िया है, का करबा पहले बतावा। मलिकवा बहुत बेकार आदमी है, ओसे कहाँ जाए कर्जा लेके फंस गए। अब का ही हमसे बतौबे ना भाई। चूतिया के तरह जाए हमार कर्जा ले, हमसे बताए होते हम न देते न, कबो तोहर मदद ना किहे ही। नहीं तो हमार बहुत मदद किहे यार। हमार बहुत मदद किहे, तो आगे कहाँ मदद से कर दिया। ले ले? तो हमसे बतौबे ना भाई, कर्जा लग कहीं कहाँ पी खाए ले। चूतिया आदमी है, हमसे बताए हो तू, हम देते न पैसा। चला ठीक है, अब जौन होगा उनका कर्जा माफ कर दिया और हमें कुछ दे दिया। तुमका तो भौजी हम देबे करब, जितना चाहिए उतना बताओ, हम देबे। नहीं, दे दे कुछ थोड़ा बहुत सा ना पहले। अरे भौजी, पैसा के कमी थोड़ो आ हमरे लगे। लो, पहले रुपया दे दिया। मालिक से अपने बताओ ना कि हमें पैसा ऐसे दे के अरे, हम कसम खाती तो हाँ, बतौबे ना। हाँ, तो बताओ, बताओ ना, ले, ले, भौजी, तोहरे तो जो हमार हाजिर पकड़ा पैसा, तू पैसा वाली। और कहाँ के भौजी लिया, इहो लिया? लो, लो। तू मालिक से अपने ना बताऊ भौजी। कौनो कीमत, मतलब, सूरज पूरब से बजा पच्छू से उग जाए, लेकिन हम बताउब ना। हाँ, नहीं तो जान लिया, व्यवहार में बट्टा लाग जात है। ई सरपतवा हमार एकदम खराब गा है, का ठीक कैली। अरे हो भैया विनोद, तू हियाँ का करता है? भौजी कहाँ गई? घरा थोबे करिए, हम यह सरपतवा ठीक करते। अरे घरा तो ना है ना। हाँ। उनका तो हम कहूँ और देखेन है। अच्छा, ऐसे साढ़ू? हाँ। कहाँ है? अरे यार, एक उनके जौन पप्पुआ ना है। कौन पप्पू? अरे वहीं हियाँ जौन सथवा घूमते ना अपने सबके। वही पप्पुआ, उन दोनों जने के देखे न, वहीं लेके गवा हूँ। अरे भैया, तू काहे मारत हा? यार, तू अबजस लगावत हा। अबजस ना लगावत, चला तू, हाँ, हम दिखाई। का यार बात करता तू है? माँ मेहरारू यस ना है ना। चला तू, हाँ, दिखाई, यस ना है ना तो चला। सती सावित्री है, फिर। तू है, इधर कहीं हमें सरपत रखे दिया, माँ मेहरारू यस ना है ना। अरे भैया, चलबा हुआँ देखाई, तू अपने आप देखबा तब तो कहबा। हाँ, का? ठीक है, तू चला। चला देखाओ। बात हमार गला निकल गया ना तार, तो तुहे हम बहुत मारब। अरे तो अगर तू हुआँ अगर सही निकल गया तो का करबा? चला तू देखी पहले। चला। अरे कुछ ले लिया डंडा वंडा, ऐसे ना चला हुआँ। डंडा ले ली? हाँ। एतना मोट लइके चलबा? चलो यार। अरे भैया, ई उठबे न करे, तहुले तो तू अपने न सबका मारे उठे दे। जा दूसर लेके आओ अपने। दूसर ले लिया है, कहूँ पड़ा होए। चल अब। एक ठी छपकी ले लिया बढ़िया से, बस। एतना तो ऐसे लाल है बे। चला। चला, आज देख लियो। आज मजा आएगा, हमारा ढेर दिन होइगा, हाथ ना साफ करे ही। चला, हाथ साफ कर लिया। आओ, आओ। आओ, तुम्हें चला दिखाई भैया, तू झूठ कहा था, झूठ बोलते ही। कहाँ यार तू? ए भैया, ए। वो तो अकेले नहीं आया यार। अब तो रजऊ छोड़ दियो तू गली गली छुछुआई, तनिका होई जाओ गंभीर बती। मारन, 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 मारन। काहे के मारन? तू इतने रंगला लिया मनावत हा। पहले रुक, पहले बतिया बताओ, काहे तुमका का गलत समझ ला तू? पहले बा। आज हम हाथ साफ कर लिए। का भैया? हाँ भाई। ई कैसे होइ गए तू? अरे यार, रोडवा जात रहे, एक ठो बाइक वाला टक्कर मार दी। हाँ। हाँ। बाइक टक्कर मार दीन? हाँ यार। हमें तो ना लागत है, कहाँ, कहाँ चोटान है? अरे भाई, देखा तो है, यो नसिया टूट गया है, यो टूट गया है। तू कुछ झूठे हमसे छुपावत हा? छुपावत ना यार, तुझे कबो छुपाएन यार। चला घरे, चल दवाई ववाई करे जानता। हाँ, चला यार भैया। सरजू के लगे ना ले चले भाई। हाँ। वो सीधा सुल्तानपुर रेफर करा थे। हाँ। चला, तू यहाँ जौना बंगाली डॉक्टर के ले चलते हैं। हाँ, बंगाली के ले चला भाई, अमित तो सही रहे। कहो। हाँ भैया। ई बताओ। कहूँ पहाड़ी मेहरारू लगत ना चला गया? अरे नहीं मोर भैया, तोहार कसम खाते हम कहूँ ना आए गए रहन भाई। लागत तो हम वैसे जा हाथ गोड़ तुरा के बैठा है। अरे भैया, जब गड़िया वाला टक्कर मार दे, हथवा गोड़वा टूटे न भाई। चला ठीक है, तो डॉक्टर चेक करे, पता चल जाए। हाँ, चला मोर भाई, ले चला भैया। अरे राम हो। हाँ, चला भैया।